ननदी बोलाए लिहा मोर पिया, दूर से ननदी बोलाए लिहा मोर पिया। सबका बोलइबै हम मोटर गाड़ी से, सबका बोलइबै हम मोटर गाड़ी से, सबका बोलइबै हम मोटर गाड़ी से। पैदल ननदी बोलाए लिहा मोर पिया, पैदल ननदी बोलाए लिहा मोर पिया, दूर से ननदी बोलाए लिहा मोर पिया। पैदल ननदी बोलाए लिहा मोर पिया, दूर से ननदी बोलाए लिहा मोर पिया, दूर से ननदी बोलाए लिहा मोर पिया। सबका बोलइबै पिया पूड़ी कचौड़ी देबै, सबका बोलउबै पिया पूड़ी कचौड़ी देबै, सबका बोलउबै पिया पूड़ी कचौड़ी देबै। हो, सबका बोलउबै पिया पूड़ी कचौड़ी देबै। ननदी का सतुआ घोराए दिहा मोर पिया, दूर से ननदी बोलाए लिहा मोर पिया। ननदी का सतुआ घोराए दिहा मोर पिया, दूर से ननदी बोलाए लिहा मोर पिया। अरे बड़कई जिज्जी, गाना बहुत बढ़िया रहा। ये तो गाना पहली बार सुनेन, बहुत मस्त रहा। अजी हाँ, वह सीखेन ना है, गाना गुटकी के बियाहे में ये तो मैं सीखेन ना है। का करी, मारी जुकाम है, बोले नहीं जाता जैसे। अरे बड़कई जिज्जी, तुम ऐसी आ बैठा हुआ है, हम लाग घास जौन है, ऐंच ले मशीनी में है, बूतो लागत होई, बड़कई जिज्जी थकी गई होई है। अरे नाही वह, हम जान बूझ के खींची था, हमका मशीन ऐंचे दे, थोड़ा डेटिंग सेटिंग होइ जाए, यही बहाने थोड़ा पतरियाई जाबे होलिन तक का। मारी जैसे करिहाँ से ना उठे मिलत, ना बैठे मिलत, ना झाड़ू लगावे मिलत, ना कौनो काम करे मिलत। हमका तई पतरियाई दिए, आज से हम डेटिंग पर शुरू है ना। हमार तो दिमाग खराब होइगा अपने मोटापा से, का करी। बहिनी होरी बताइन त रहा बहुत बहुत डेटिंग के सब उपचार, मगर हमसे जैसे बिना खाए रहाइसे नहीं हुआ। जहाँ कुछ देखी जहाँ भर लईत, जहाँ कुछ देखी जहाँ भर लईत। बिना अगर सामने आ जात कुछ तो हमका रहाइसे नहीं हुआ, ते का करी, मोटापा से होइ गएन बहुत परेशान। अरे जिज्जी, तुम यही तनकी हमका नीकी लगतू, मोटी पतरी होइ जाए तो नीकी ना लगे है जिज्जी हो। अरे भाग, वैसी हमार सब मजाक उड़ाओ तो बतौती पतरी होइ जाए तने नीकी ना लगी हो। अरे नाही बड़कई जिज्जी, छोटकी सही कहा था, तुम्हरे ऊपर मोटापा जमा था तुम्हरे सकलिया के हिसाब से। मतलब देखो, बुरा न मानियो बड़कई जिज्जी, देखो तुम्हारा चेहरा जौन है गोल मटोल चौड़ा चौड़ा है बढ़िया, तो वही तना तुम्हारा मोटापा है। अब नहीं पतरिया जइया, चेहरा बड़ा करे तो नीको न लागी बड़कई जिज्जी, ये लिए तुम डेटिंग पेटिंग ना करो। अरे नाही भाई, झिनकुआ के बप्पा बहुत कहा करत कि जैसे बियाहे माई रहा थोड़ा पतरी रही, वही तरह होई जा तो हमका नीकी लगा। फिर झिनकुआ के बप्पा मुहात मोटी रही तो वही के सामने तो देखत पैसा न डरा जात हमका। थोड़ा पतरिया ही जाई तो सही कंट्रोल रहे वहाँ हमहू तो थोड़ा जोड़ी नीक लागत है। और पातर पातर हम हैं मोटी मोटी, तो मैं कहाँ जमे जोड़ी। अरे बड़कई जिज्जी, तुमहू जौन बात कहत है तो एका हुआ अपने हाथे में है। अरे शरीर होइगा निखर आई तो निखर आई, तुम्हरे लड़िका बच्चा, उनके कौन लड़िका बच्चा पैदा भए बड़कऊ के, तो उनके शरीर निखर आवे। अरे बड़कई जिज्जी, चलो खींच लियो जल्दी जल्दी, चला जाए, नातेदार घर में है, गुटका बच्ची ने कही है कि हम पंचे आए घर में बैठी है ना, और तीनों जनी दीदी होरी का जनी कहाँ बिले मान है। अरे नाही, गुटकी से बताए आन है कि हम पंचे जाए हरियरी कहिया मशीनी मशीनी में खींच के लेके अउबे, भैंसीवन का चारा पानी करत वैसे से, त अउबे घर है फिर। बैठी हुई है, बतलाती हुई है नंद हुन से। हाँ, हाँ, बड़कई जिज्जी नंद हुन से बतलान जुटी हुई है, नंद होरी कम तो है नहीं ना, खूब राज काज लिया है। ए जिज्जी, एक ठई और सुना दियो, गावत गावत तई मशीनी खींच लियो, जल्दी चली। चली जाई मशीन, खींची जाई जल्दी चारा, चला जाए घर का। कटहर के सब्जी बनावे, हमार पिया झगड़ा मचावे। कटहर के सब्जी बनावे, हमार पिया झगड़ा मचावे। हाँ, कटहर के सब्जी बनावे, हमार पिया झगड़ा मचावे। पहली लड़ाई दुआरे मचावे। हो, पहली लड़ाई दुआरे मचावे। हाँ, पहली लड़ाई दुआरे मचावे। गौवा हम धमकावे, हमारे पिया झगड़ा मचावे। हो लई लाठी हम धमकावे, हमारे पिया झगड़ा मचावे। हो लई लाठी हम धमकावे, हमारे पिया झगड़ा मचावे। लई लाठी हम धमकावे, हमारे पिया झगड़ा मचावे। कटहरु कै सब्जी बनावे, हमारे पिया झगड़ा मचावे। कटहरु कै सब्जी बनावे, हमारे पिया झगड़ा मचावे। हाँ जीजी, मजा आ गया गौनई में है जीजी। देखा, हरियरी कुल कटि गा जीजी हो। अरे हाँ, वही कब हरियरी कटि गा गावत गावत, हमका तो पता ही नहीं चला। अरे देखा बहिनी, देखा, हम पतरियाई गइन जानो चारा काटत काटत। अरे जीजी, तुमहू न मरते दियार, न भूत होते दियार। अबहिन कहाँ से पतरियाई जइहो? कम से कम 10-20 दिन यहाँ रोज करो, तब कहूँ पतरियइहो जीजी हो। आय, 10-20 दिन चारा काटी हम? मने तुम पंचे ना कटिहो, हमहिन से करइहो। अरे तो बड़कई जीजी, तुमका डेटिंग करे, तुमका पतरियाए का है, हमका पंचन का कौन पतरियाए का है? हम पंचे तो खुदे पतरी दुबारी हन। हाँ, यह तो बात सही बच्ची। अब पतरियाए का तो कुछ तो कसरत मेहनत करइन का परी। हाँ, तो वह तो बड़कई जीजी, जब पतरियाए का तो करे परी, नहीं तो फिर छोटका कर लियती, मंझिला कर लियती, तुमका कौन जरूरत, तुम बैठा अपन देखो। अब मगर तुमका भाई पतरियाए का तो तुम तो करबे। एक जनी इतना हमारी मौसी रही बड़कई जीजी, यही तना बड़ी मोटी, यही तना रही। अब वही यह समझ लिया उनके कौनो वह नहीं रही कमी, मगर चारा वी रोज कटती रही यही पतरियाए खातिन। हाँ बड़कई जीजी, अब जाते मइहाँ पीस पीस खाती आटा। हाँ, ये नहीं कि मतलब पिसाए लिए, मतलब पैसा वैसा के कमी नहीं ना, मगर गाँव के मनई जाने कि अरे दैया, कहे मनई इतना कंजूसी कि पीस पीस ही खाती है, मतलब कहे पिसाई नहीं सकती, मगर वे पिसती रही अपनी शरीरी खातिन बहिनी बड़कई जीजी। आ धीरे धीरे करत करत इतना मशीनी में चारा कटती रही, इतना धीरे धीरे जाते मइहाँ रोज आटा पीसे, रोज आटा पीसे, पीस पीस टंकी में भरे, वह सब जन का खवावे, खुदे खाए वही आटा की रोटी। आ धीरे धीरे इतना करत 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 देखत देखत पतरियाए गई बड़कई जीजी। हाँ, सही बात है। सही कहत हवे मंझिली। अरे तो हमहू आज से आटा पीसब शुरू करी। हाँ, अब पिसना न धरवावा करी झिनकवा के बप्पा से, कह दियावा करी आटा हम पीसब और सबका पीस पीस बढ़िया जाँती के खवाउबे। यही बहाने शरीरियो कम पड़ जाई और रुपया का रुपयो बची जाई पिसाई। ऐसा ना पिसाई बड़ी महंगी, अब जलनियो काटी लिया थे आटा में या पिसाई महंगी, तब इमा दुई फायदा, हमारे शरीरियो का और पैसों का फायदा। का सही बात कहे ना? हाँ जीजी, हाँ बड़कई जीजी, यह तो बहुते बढ़िया आइडिया सोचे हो। यह करा करो रोज, जल्दी पतरियाए जइहो। चलो फिर आज से यह पोपे से शुरू कर दई। अरे बड़कई जीजी, पोपे से नहीं, प्रोसेस, प्रोसेस कहा थे। हाँ, वह प्रोसेस। चलो फिर, चलो, चला जा हरियरी लेके। हमारे भैया बाबू और बहनी जौन वीडियो देखत हुए, उनका thanks for watching, watching, sorry, sorry, अंग्रेजी थोड़ा कम आ भैया बहनी होरे, माफ करे, माफ करे। तो thanks for watching my video, मटका का वीडियो और जीजी का। और दिव्यार बेल चैनल कहिया सबको भाई सब्सक्राइब करत जाए, जौन नए ऑडियंस हमारी जुड़त हुए सब्सक्राइब कर लियो, वीडियो कहिया जरूर लाइक कर दियो हमारी नई ऑडियंस। और सबका हैप्पी होली भाई, होली नंचारी, सबका एडवांस हैप्पी होली, होली मुबारक हो सबको। Thanks for watching my video. और फेसबुक में यहाँ हमारा पेज बना है, मतलब हमारा चैनल है दिव्या आरबीएल 2 के नाम से, जाओ फॉलो करो सब जने, और हुओं देखो और थोड़ा सपोर्ट करो, हाथ जोड़ के विनती है, रिक्वेस्ट है। तब तक के लिए राम।